मलकिन, ए मलकिन। का भा चिंकी बप्पा? इहे कहत है मटका, जौन कलिया तुहे रुपयवा देहे रहेनी, ले आओ, चली हॉस्पिटल में इहाँ तुहे देखाई सुनाई के, अब तहार ऑपरेशनवा करवाए देई पथरिया के। ठीक है चिंकी बप्पा, लइके आवत है पैसवा। यस हुआ बेटवा सथवा चंपा चमेली कहिया लेहे जाओ। मटका दुल्हनिया के ऑपरेशनवा भये के बदिया का उठावे बैठावे के परे, कौनो काम लागे त के करे धरे? हे अम्मा, रहै दो उन्हन कहिया परेशान करे कहिया, हम हई, हम संभाल लेबे। ललका, हे ललका। का भा रे मटकी, पैसवा नाई लाए? और ललकी का का बलावत है? अरे दादा रे दादा, अब कैसे इनसे हम बताई कि पैसवा अपने जगह ही अपनाई बा। का भा जिज्जी? यह कहत है ललका, जौन तोहरे बड़े जने पैसवा देहे रहे हम्मे, और तुहे देहे रहन, जाओ हमरे गद्दवा के निचवा धई दियो, तो गद्दवा के निचवे धरे रहू कि और कहूँ धरे रहू? गद्दवा के निचवे धरे रहन बड़की जिज्जी। का हुए रे, दोनों मिली खुसुर फुसुर केहे हयू? लाओ पैसवा, लाओ दियो मटका। अरे चिंकी के बप्पा, जवन पैसवा देहे रहे हो, वो अपने जगहिया पर नाही बाटे, हुआ से गायब होई गए। का कहत है रे मटकी, पैसवा गायब होई गए? अरे बड़की जिज्जी, वही गद्दवे के नीचे हम धरे रहन पैसवा, अपना तो नहीं कहूँ हटाई है। अरे नाई ललका, हम पैसवा नाई हटाए रहन, केन घर ही म तो बाय, घर में से कहाँ चला जाए? जाओ मटका भैंसियो हथियो, कौनो मेर एक एक रुपया जुहाए के बटोरे नी कि करवाए दिए अपने मेहररुआ का ऑपरेशनवा, लेकिन ई मेहररुआ हमार कुल अच्छा नहीं ना, हेरवाए दिहिस पैसा। एतरा पैसा दियत रहो, धरत उठावत रहन, अक्को दाई नाई गायब होत रहा। अब की पहली बार ऐसे भा है कि अगवा के चीजिया पछवा होई गए। जब ध्यान देतू मटका, तो थोड़ा पैसा हेरात, तू ध्याने नाई दिहो। तू सोचत हो कि फोकट में ही पैसा आवत है। कौन मेर खून पसीना तन पेट काट के एक एक रुपया बटोरे रहन कि करवाए दी मेहररुआ का अपने ऑपरेशनवा, लेकिन हेरवाए दिहो मटका, होई भाई तहार ऑपरेशन। मरो अब चाहे जियो, हमसे कौनो मतलब नाई है अब। कहाँ धरे रहो तोरे सब जनी पैसवा कि हेराए बहाई गे? तीन के तीनों जनी के तोरे होश नाई है। ई नाई पता रहत कि कौन मेर बेटा हमार जुटे जुहाई के लइके आए रहा ऑपरेशन करवावे का, और हेरवाए दिहो तोरे सब जनी पैसा। आई गद्दवा के निचवा धरे रहन, गहन पैसवा घरे हिन म तो बाय। बहिरे के मनई तो कि अइबे नहीं करते, सब घरे हिन के मनई है, तो कहाँ चोरे लाग बाय? धरा बाय तो धरा रहाई दियो। हाँ सासू अम्मा, वही गद्दवा के निचवा पैसवा धई दे रहन। ई थोड़ा जाने रहन कि हेराई जाए, कहाँ के मनई आई के चोराई लिहिन, केकरे हाथे लाग गए कि हमरे सब जान नहीं पाएन। आखिर में सब घर ही के मनई तो है, गैर तो केउ हइये नहीं है, और पैसवा के तो हाथ गोड़ है नहीं कि अपने चली के चला गए कहूँ। केहू न केहू तो हाथ लगाए है। ई घर ही के मनई के कांड है कि केउ पैसा चोराए है। जा भतार काटो लोग, तीन के तीनों जनी कुलछनी हयू कि 1 लाख रुपया पता नहीं कहाँ तोहरे सब जनी हेरुआए दिहो। हमरे अँखिया के समनवा से तीन के तीनों जनी हटी जाओ। तोरे तीन मूर्ति का देखी गए ना, हमार खून खौलत है। हट जाओ हमरे आँखी के सामने से। ए चमेली, बरत बाटे और चलो आगी महिया घिउ डार दीन जाए। अगर आज आगी महिया घिउ डार दीन जाए ना, तो भैया का, भौजी का, अम्मा कहिया केहू का अपने पहियर शक नाई होए। चल, डार दीन जाए घिउ। हाँ दीदी, चल, आग लगाए दीन जाए, जौने अपने सब पर इनके तनिको सके न जाए। अब्बा एक बात ही कह देई हम, तो भैया रिसिहा बर जाबो। ई पैसवा हेरान नाई है, ई दखिनहा भौजी सही कहत ही कि पैसवा के हाथ गोड़ नाई बा, पैसवा चली के नाई गा है। ई घर ही के मनई में केउ हाथ लगाए है। आखिर में कहाँ गए पैसवा? तोरे सबका मालूम बा का? अरे मालूम नाई बा भैया, हमरे सबका पूरा पक्का पता है कि पैसा जहाँ गए बाटे। बताओ बच्ची, कहाँ गए बाटे पैसवा, बताओ। ए जाए दियो अम्मा, अबे हम कहब तो विश्वासे नहीं करबू। हमें सबका कहि के आपन मुँह नहीं खराब करक बा। गए तो गए। बोल बच्ची, कहाँ गए बा पैसवा? काहे ना विश्वास करब? करब विश्वास। बोल बच्ची। बड़की भौजी ललके भौजी कहिया तो पैसवा देहे रही धरे का, और ललका भौजी के पैसवा देखि के लालच आई गे, लालच। अपने अम्मा से फोने महिया बतवात रही ललका भौजी कि हे अम्मा, 1 लाख रुपया हमरे लगे बा, हम ट्रांसफर कर देत हई, हमें खातिर झुमकी झाला बनवाई के धई दिहो। ई का कहत रहे चंपा चमेलिया? उन्हन तीनों मिली आज तक 1 रुपया नहीं कहियो छुए ही, तो इतना हिम्मत कहाँ से आई गे कि 1 लाख रुपया छुपाए ली? ये से होई नहीं सकत। नहीं मनबू, नहीं मनबू अम्मा, यही मारा तोहसे हम नहीं बतात रहे कि तुहे नहीं विश्वास परे। सही कहत है अम्मा, पैसा देखी के तो अच्छे अच्छे का नियत खराब होइ जात है। आखिर में ये तो ललकी हुए, देखी के यहू का मन खराब होइ गए हुए। लेकिन जाए दे अम्मा, कैसे कहा जाए कि तू ही पैसवा लेहे हयू, अब साफे साफ मना कइ दे। जाए दे भैया, जाए दे भतार काटो कहिया। 1 लाख रुपया चुराई के झुमकी झाला पहिर के कई रुपया चमकिहैं, केतना दिन इनके चले। अब का करी अम्मा, ओकर ऑपरेशनवा तो करवही के पड़े। अब जाइत है कहूँ फिर से कर्जा कुआम ले पैसा कौड़ी जुहाइब और का करी अब। हाँ भैया, जाओ कहूँ जुटाओ जुहाओ, आखिर महिया ऑपरेशन तो करे वही पड़े। और जाई देखी हम, उन्हन तीनों भतार काटिन कहिया ई 1 लाख रुपया चोराए के काव करते हैं, कै काल खइहैं इनके तीन मूर्ति लोग। ठीक है अम्मा, जाइत है कहूँ करी थे व्यवस्था। जाई देखी बेईमनवन के बिटिया काव करती बाटी। देखिए दीदी, सपो मरि गए, लठियो नहीं टूट, पैसो अपने से चोराए लीन गए, झुमको झाली मिल गए और केहू का पतो नहीं चला। सास पतोह बहुत हितान रही, एक जनी कहिया तो तीत कइ दीन गए, दुई जनी और बची हैं, इनहू कहिया कोनो मेर अलग कइ दीन जाए, फिर अपने सब जनी का राज होइ जाए, मजे से रहा जाए। हे दीदी, शांति रहा, शांति, धीरे बोलो। ई जौन देवलिया है ना, यहू के कान रहत है। बहिरे के कुल काम धंधा कई के अबही यह छुट्टी पायन है। दाली खतम होई गए रहा, कल्हिया दरेन है। आज कहन लाओ बीन पछुअरी के धई देई, अपन आराम से खाली बनोही खाए के रहे। अब का कही, हमरे लड़की दखिनाही होती, तबे कुछ गाना वाना गौती गुनगुनाती, अबे जल्दी बीन पछुअरी उठत। लेकिन उन्हनी खाना पीना बनाए के दोपहरिया में मल्ली बैठी ही सूती ही। जाए दियो, का करे जगाई अब हम, अपने कैले बहिनी। ला फिल्मी ओली में एक आध ठो गाय के दरिया बीनी, जौने अब जल्दी होई जाए बहिनी। दाल बिने भात के, भतार बिने रात के, मनवा न भारत है कि राजा हो करा न वीडियो कॉल, देखे के मन करत है कि राजा हो करा न वीडियो कॉल, देखे के मन करत है। अरे राम हो, बीनत बनावती करिहाँ पिराए लाग। दोपहरवे बैठन है बीनत बनावे करती, ये तरह जून होई गए। भाई तीन बोरा दाल ही रहा, चलो अब कुछ दिन का छुट्टी मिली गए, जाई अपने चिंकी बप्पा कहिया बलाए लाई, नहीं अपने देवर राजा कहिया बलाए लाई, बोरवा के मुँह बांध के अपन घर में छल्लियाई के धई दिए, कुछ दिन के छुट्टी मिल जाए। चली देखी दुअरवा, अगर हमरे ये हुए तो ये, नहीं हमरे देवर राजा बांध के दुअरवा से धई दिए घरा महिया दलिया। अरे दीदी, का भई, ये गोबड़ौला ऐसे मुँह का फुलाए है यू? अब का बताई बच्ची, काहे गोबड़ौला ऐसे हमार मुँह फूला बाय? सनरा खियाँ से लावा गए रहा समनवा, 30,000 रुपया उधार के दिन गए रहा कि एक महीना के अंदर दे देब। अब आज एक महीना 20 दिन होई गए, नहीं दे पावा गए, कहूँ जुगाड़े नहीं ला कि कहूँ चराई लुकाई के दे दीन जाए। अगर आज न दे पावा जाए ओकर पैसवा ई, तो सझवा के एगो घरा चला आए, अगर घरा चला आए तो अपने सबका भंडा फूट जाए। बताओ अब का करी, कुछ समझ में नहीं आवत बा। उहे तो टेंशनवा हमहू कहिया लाग बा दीदी, कहाँ से कवन जुगाड़ लावा जाए कि 30,000 रुपया लाई के सनरा के भर दीन जाए। ए दीदी, चल कौनो बहाना कइके अम्मा से 30,000 रुपया मांगा जाए, का पता अम्मा दइन दिए अपने सबका। चल बच्ची, ट्राई करा जाए मांग के। अरे ये दीदी, ई बोरवा में भरी भरी काव धरा बाय? अरे दाल हुए धरा बाय, और काव धरा बाय? पता है दीदी, अपने घर में केतना दाल हुए? अरे माई, तीन पाँच महिया ना बाझो, चलो अम्मा से पहले पैसवा मांग के जुगाड़ करा जाए, नहीं अब्बे सनरा आई के पहुँच जाए। अरे भगतियो बहिनी, हमें नहीं पता बा अपने घर में कै कुंटल दारी बाय, लेकिन ये का नहीं तुहे पता बा कि अपने 60 बीघा खेत बा, तो तमाम दाली भय हुए, अब केतना तुहसे बताए दे। ऐ जाओ दीदी, अब अम्मा से पैसा कौड़ी मांगे के कौनो जरूरी नहीं बाटे। अपने घर में इतना दालिन दाल कुंटल कुंटल बोरा भरी भरी धरा बाय, दो चार बोरा अलुआ कइ दीन जाए तो कहाँ के का पता चले। हाँ, जोन अपने ई गौवा महिया बुलबुलिया बाई ना, वही कहिया बलुआई के और 200-300 रुपया वका दे दीन जाए कमीशन, फिर सारा बेच के लाए दे दे पैसा, अपने सबका सारा प्रॉब्लम सॉल्व। हाँ रे, सही कहे। जौन अम्मा हमरे टिफिनिया महिया बदमवा दियत रही ना, उ सारा बदमवा हमरो तू ही खाई लेत रहू। यही मारा तोहार दिमकवा इतना तेज बा। तो का हम का करी? तू टिफिनिया खोल के धई देत रहू, खाते नहीं रहत रहू, तो अपनो खा लेत रहन, तोहरो लपेट देत रहन हम। अब बैठी ना रहो, जल्दी से ओका बलुआओ और पूछो कै रुपया किलो बा, कै रुपया किलो नहीं बा, और बलाई के हटाओ या का, और पैसा आवे जल्दी से अब। लगाई के फोन बोलाई थे वका, ओकरे बाई स्कूटी, स्कूटी पहिर बेच के ओले आए पैसा दे दे। अब बहुनानी मंडिया महिया पता करे, कै रुपया किलो बा, कै रुपया किलो नहीं बा। अपन कमीशन ले ले, हमरो सबका काम हो जाए, वो काम हो जाए। हाँ, हाँ बहिनी, लगाओ फोनवा लगाओ। हेलो, हे बच्ची चुलबुली, तुसे हमार एक ठो काम रहा, करबू का? काहे ना करब दीदी, बताओ तो एक दाई तू। अरे बच्ची, जदू बहुनान बजरिया से पूछ अउतू कि अरहर के दाल कै रुपया किलो बा। ऐ जाओ दीदी, थोड़े देर पहिले फोन केहे होती तो जौन तोहर बेचे के रहा तोहरो बेचे आए होइत। अबहीं हम बेच के उते हई है। तो कई रुपया किलो दाल चलत बा बच्ची? तो किस बा दलिया का दनवा, बड़वरकी हुआ कि छोटवरकी? अरे छोटवार नाई बा बच्ची, बड़ा बड़ा दाना, सुंदर सुंदर बाय, निक निक। तो हाँ, निक्की दलिया हुई, तब 180-80 रुपया किलो ही बिकाए। तो हे बच्ची, एक काम हमार करो, तुहें 100-200 नाई, तुहें 500 रुपया देब हम। यह 3-4 कुंटल हमार दाल बाटे, बेच के हमें पैसा दे देती हूँ। आई दीदी, 2-3 कुंटल दाल का करे बेचत है? अरे बच्ची, का बताई, बहुत जरूरी काम बा। अच्छा ठीक है, जल्दी आओ तू। अच्छा ठीक है, जल्दी आइत है। आई गे बच्ची चुलबुली? हाँ दीदी, आई गेन, आई गेन। कहाँ बा दलिया, बताओ। हाँ बच्ची, इहे कुल हुआ दलिया। कहाँ कैसे लेके जाबू? अरे दीदी, 500 रुपया जो हमें देबू, ई दलिया तहारी बेच के लाइब हम, तो वही मा से 100 रुपया के टेम्पू केहे हन, वही टेम्पुआ पर लदाई के लेके जाब। और एक दुई बोरा ले आओ दलिया, 5-6 कुंटल इकट्ठे बेच देई। तो ठीक है बच्ची, एतरा जाओ बेच के तो लेके आओ, यदि और हम कहूँ व्यवस्था करी, ताक झांक लगाई। तो हाँ दीदी, टेंशन तनिको न लियो, होई गए काम। हाँ बहिनी, जब तू हमरे साथे बाटू तो हमें टेंशन लिए कौनो जरूरत नहीं है। अही रे मोरी मैया, यही अबही दलिया बीन बनाई के धरेन है, ई का होई गए? कहाँ बाय रे मोटकी दलिया? कहत है कि अंगना में हियाँ कुल बीन पे छोरी का छलिया छलिया बरवा धरे है, और हियाँ तो अक्को नहीं देखात बा। अई हाँ चिंकी बप्पा, इहे तो हमहू सोचित है कि अबही दलिया धरते हन हम, और कहाँ चला गए तरा जल्दी? अरे मोटका, तू छठियाए तो नहीं गए हो? तार दिमाग उमाग तो नहीं चढ़ी गए? का तू यह धरे हन, वह धरे हन? ये तो अक्को बोरा नहीं धरा देखात बा। जा देखो, घरम तो नहीं कहूँ धरे हो, तार दिमाग नहीं अब सही रहत। अरे चिंकी के बप्पा, हम सही कहत हई। और दुइयो चार रोज नाई भय, दुइयो चार घंटा नाई भय बीन पचोरी के धरे। अबही यह जूते धई के वह तुहे तुरंते गयन है बलावे। पता नहीं का यह शायद भय बाय हमरे घर मा कि अगवा क चीजिया पछवा होई जात है, तुरंते सामनवा गायब होत है, पता ही नहीं चलत। हमरे सब समझ में आवत बाय मोटका, ज्यादा हमसे बने कोशिश ना करो। कहाँ जात बाय अगवा क चीजिया पछवा कुल? का तोरे समझ में आवत बा चिंकी के बप्पा? इहे हमरे समझ में आवत बा, बेच बिकिन के पैसा नैहरे भेजवाए देहे होबू मोटका। ए चिंकी के बप्पा, सरासर तू झूठे हमरे ऊपर इल्जाम लगावत हो। हम अपने नैहरे आज तक 1 रुपया नहीं देहे हन। जब नहीं तू बेची बिकन्यू तो का होई गे बरवा क दलिया मोटका, का होई गे? हम नहीं जानित का होई गे, का नहीं होई गे, लेकिन हम नहीं कहूँ बेचे बिकने है। अब चलित ही मोटका, अम्मा से कहित ही। अम्मा जब तोहरे तीनों जनी के खबर लिहैं ना, तब्बे तोहरे सब जनी सुधरबू। वह रुपया चुराई गए, यह दाल बेच के सारा सब जनी अपने अपने नैहरे भेजवाई दिए थी। कहती का होई गए, का नहीं होई गए। अही रे मोरी मैया, अब भय महाभारत। पता नहीं कहाँ अगवा क समनवा पछवा चला जात है, अलुआ होई जात है कि पता ही नहीं चलत है। ई कुली का सुनत है मोटका हम? का सुनत है? अबही रुपया गायब कइ दिहू तोरे सब जनी। आज सुनित है बोरे बोरा दाल गायब कइ दिहू। ई कुली का चलत है घर मा? अब का बताई सासू अम्मा, का होई जात है, कुछ हमरो समझ मा नाई आवत है। हे भैया हे। का हुए, बोल। हे भैया, ई मोटका भौजी कहिया नाई पता है, ई दखिनहा भौजी के गुन हुए। इनके भैया के पैसा के जरूरत रहा, तो वही ये दलिया बेच के मोरियाई के दिही है अपने भैया का। ए अम्मा, ये जौन तोहार तीनों पतोहिए बाटी ना, हाथे के तर से निकल गई ही, निकल। ये सब जनी मनबढ़ भा हई, जौनी कलयुग महतरिया नाई बा, यह सारा दलिया बेच के पैसवा दिहिस है अपने भाई कहिया। अरे भगवान हो, ई काव कहत हो जेठ जी? ई कुली काम न हम कभो केहे हन और न कभो हम करबे। जानित है ना भतार काटा लोग, तोरे तीनों जनी के तोरा सती सावित्री बाटियो, ऐसे तब की 1 लाख रुपया दई गए, ते जुल्फा यह भतार काटा बेच के झलकी झाला बनवाई लिही, और जब की दाल बेच के तू अपने भैया कहिया मोरियाई के दे दिहू। जानित है कौने कौने लायक सब जनी बाटियो। भतार काटा लोग, दलिदरे घर का आय आय सब जनी हमरे घरे खाए खाए 14 चाड़ बनी है, राज करत है, और ऊपर से चोरियो करत है। वनहन के नाई गलती बा अम्मा, ई जौन मोटकी हथिया बा ना, एकर गलती बा। हटो अम्मा अगवा से तो, अब एका बिना मारे हम मानब नाई। बड़े जने, बड़की जीजी के ऊपर हाथ उठाए भरे ना, का जनी के तुहे चढ़ाए बजाए दिहिसी है। हमरे सब जनी ऐसे नाई हन कि कबो चोरी चकारी कई के अपने नैहरे पैसा देब। अब बड़की जीजी के ऊपर खबरदार जो तू हाथ उठायो, वैसे उतरा उनके तबीयत खराब बा। चोर पकड़ गए पहियर ना, यह कहत है कि हम चोरी नाई केहे हन, ई थोड़ा कहत है कि हम चोरी केहे हन। अरे मोरी मैया हो, अरे मोरी दादा, मार डारिस दहिजरा फूत बपई। बड़की जीजी। अरे दादा रे दादा, मार के अखिया अखिया फोड़ डारिस हथई, पिठिया उठिया तोड़ दिहिस दहिजरा पूत। हमरे सब जने कुछ नहीं केहे हन, तब हमरे सब जने मरुइया खात है दादा। चंपा चमेली दीदी, हलो लियो पैसवा। अरे बाप रे बाप, ये कहाँ आई के बीचों में फट परी दादा। अब तो अपने सबके पोल खुले से केउ नहीं बचाए पाए दीदी। कुछ कर, कुछ कर दीदी। अब कुछ नहीं हो सकत है दीदी। पैसा? ई केस पैसा? ई केस पैसा हुए, तरा बताओ बच्ची। अरे भौजी, चंपा चमेली दीदी ई ना। अरे भौजी, कुछ नहीं, ये हमसे ना ये पैसा ले रही उधार, दे दो हमें कुछ दिन के बाद दे दिए, तो वह लेके आई ही दिए। अभी का करे इतना जल्दी दिए लागू, जब तोहरे हुआ तब आराम से देते हो। अरे दीदी, ई का कहत हू? हम कहाँ तोसे पैसा उधार लेहे हन? अरे उधार उधार के पैसा नाई होए। ई काहे तोरे सब जनी झूठ बोलत हो दीदी? ई जौन हमसे दलिया बेचाए रहे हो ना, वही बेच के लान है, वही पैसा होए। ई 150 रुपया किलो दलिया नाई बिकान है, 170 रुपया किलो दलिया बेच के लेके आन है। बच्ची चंपा चमेली तुसे दाल बेचवाई है? हाँ काकी, चंपा चमेली हमसे 3 कुंटल दाल बेचवाई है। फोन कइके बलवाई है, कहीं जा बेच लाओ दलिया, 500 रुपया हम तोहूँ दे दियब, तो वह बेच के लेके आए हैं दलिया। सुने बड़े जने, तोहार बहिन कौन कौन गुल खिलावत ही घरहिन में रहि के, और कहत रहो तू कि दलिया बेच के तू अपने भैया कहिया दिहु है। और का कहत रहो बड़े जने कि 1 लाख रुपया चोराई के तू झुमका झाली बनवाई के अपने नैहरे धरे है। अरे वो हम पैसा वैसा नहीं चोराए बाटेन, और हम चोरी वोरी नहीं कर सकित। वो तोरे दोनों बहिनियन के गुण हुए, वो यही सब जनी चोराए हुई हैं। ए जा भतार काटा लोग, जौने थरिया म खात हो तो वही थरिया म छेद करत हो। घरइन में रह के हो तो घरइन में ही चोरी की हो। तो ई नाई जानो कि हमरे भौजैया के तबीयत खराब है, कौन हाल बीतत बा। भैया हमार खून पसीना एक कई के एक एक पैसा जोर बटोर के लेके आया है कि लाओ मोटकी के अपने ऑपरेशन कराई ली, और तू भतार काटो और रुपया चोराई लू, यहाँ दाल चोराई लू। चली जाओ हमरे घर से तो, और तोरे चोट्टिनिन के हमरे घर में कोनो ठिकाना नहीं बा। उठाओ अपन बोरिया बिस्तर, निकलो यही लागे हमरे घर से। ए अम्मा, गलती होई गए।